अरे कौन भरोसा, ई कलयुग चलत बाटे। चाहे तू मोबाइल द्याला बंद करके का करब हम? अच्छा, मतलब बेटवा बिटिया हम छोड़ दे, तोहे मतलब बंद करके फेंक दे। अरे भरोसा ना है आजकल। चला रिचकी नापि लेई तब देखा जाए। हाँ, देखा जाए। हम कुछ नहीं तो गेहूं नापब, गेहूं। अरे हम हीरे गुजर ना भाई। अरे बेटी क पापा, चलता रिचकी। बंद बंद तो ना करबू? ना, वही बात करत है। हम कहता बिन बंद कर, नापे बिना कहते, बंद करे बिना कहते। देखो बंद उंद जिन क्यों हो? नाही, बंद ना करो। रोल नंबर 155, ई जरा आज। ए भाई, के बाटा हो? पार्सल है तोहार। ए भैया। ये आया हो, के बाटा बजवा? ए भाई, तोहार पार्सल आए बाटे। हमार पार्सल? हाँ। हम तो कहूँ ऑर्डर नहीं किए रहे। अरे भाई, करे बाटा सब केहू तोरे घरे में। कोई गेटी बतावत है यार, खुद तो भाई। तोरे घरे में पारो शर्मा के वहीं का? हाँ। उन्हीं के पार्सल आए। लेकिन हमरे घर में केहू ना किए हैं राजू, पारो तो हमरे मेहरारू के नाम आए। हाँ, उन्हीं की है। बुलाए चाहे पूछ सकत है, एड्रेस वड्रेस। 175 रूम नंबर आप ही का है ना? हाँ, हाँ। ये एड्रेस वड्रेस कुल लिखा है, लिखे भाई पढ़ सकत है। हाँ राजू, एड्रेस तो हमरे दिए कुल, मकान नंबर हमरे दिए बा। कुल लिखे पर भाई, पार्सल आए बाटे। अच्छा रुको भाई, पहले पूछ ले। हाँ भाई, पूछ लिए, पैसे लेके आया, दे दिया, अपन पार्सल लेके आया। रुका राम। चला बाबा। यही तू मंगाए रहू? हाँ, हम ही मंगाए। कितना बड़ा? इतना बड़ा का काम बा? कितना में मंगाए हो ये का? जनता ही आ गेहूं सेहूं दमाए। खत्म रात खाए हो? और घरे में डब्बा ना आया है? नहीं, डब्बा ना, नया हो जाए हमके, कुछ दिन तक चले आराम से। चला पहले हमें के पैसवा दे दे, मैं दे दे लेके आवा अंदर। नहीं जाए। हाँ, बिने पूछे। कितना बा भैया तोहार? 5000 भैया। 5000? लो भैया, गिन लो, देखा, ज्यादा हो दे दी है। ठीक है भाई, ज्यादा दे दे। ठीक भैया। हेलो भैया, आप पार्सल। ये शटरियो खोलो तब जाएगा अंदर वहाँ। लो। अरे फूटा फूटा बना दो, देखो के लिए हम। चल भैया। चला भैया, चला। नहीं तो बताओ, बिने जाने समझे, बिने पूछे मंगा लिए हो। चला, काम के चीज है, अंदर ले चला, चला। पकड़ा। ओ, हमरे समझ में ना आवत है, इतना बड़ा काकरे मंगा लिए हो। काकरे में तोहे नापे बिना मंगा दे। कब से बतावत हई कि मन हम गेहूं चावल रखब और केथा बिन मंगाए। पहले ड्रम ना जा, ऊपर का रखा बा। पुरान हो यो, देखा पहले। कुल नीमन बाटे। आ देखा, ड्रम सही बा। फूटा बा, फूटा बा, कहाँ रखा है ये? फूटा देखा था अरे यार। चल जाए हम। नाही ना चले, हमके नया मंगा ले, कुछ दिन को हो जाए ना, कईयो साल तक चले। तो भाई, हमरे बड़ा डर लागत बा। नहीं, डर नहीं लगा, देखा पहले रिस्क मिलता ना, देखी कई कुंटल के बा। रिस्क हिले, देखी कितना कुंटल के बा, कितना आ जाए। नहीं भाई, हमरे बहुत डर लागत बा। एकदम मुस्कान और साहिल की नहीं तो न करे लागत। अरे नाही, बिट्टी के पापा, चला बैठा, मन नहीं, नहीं। इतना डेरावा तब तो होइ गयो, मनई अब जानता ही है, लड़किया बच्चा हमरे हैं, तोहे हम ऐसे करब? नहीं, नहीं, हमें तो हम मेहरारू के ऊपर अब जरा सा भी भरोसा नहीं। रिस के जो हिलता नाहीं अंदर मा। अरे सब मुस्कान, सब साहिल ना बन जाए। इतना गहिर खुदाई बाटे, पता लगा वहाँ हिली हूँ तो बंद कर दे हमें। नाही, बंद न कर, एकदम हिला रिस के देख ले, कितना तक चवलवा जाए, कितना गेहूं रखा है, अंदाज लेबे ना, वही हिसाब से। बंद तो ना करबू? नाही, बंद न कर, बैठा रिस के अंदर मा, इतना डरात है ना आपकी। अरे भाई, हमरे डर लगत बा। नाही, कुछ ना डर लगत, बैठा रिस के। मुस्कान और साहिल वाला वीडियो देखे ना, समझ हमार प्राण भगवान आ लेत बा। अरे रिस के जाता अंदर मा। अरे ऊपर खावत है। अरे कुछ न करब, रिस के देखत रहे, गिरत। नहीं, नहीं, नहीं। गिरत रहा, उठावत रहा। हम हिलबे करब। अच्छा, हिला ला, हम यार होइ जाते हैं, हिला। ये तो कमरिए बराबर बा। अरे बैठा रिस के वही में। नहीं ना, बंद कर दिए, बैठा। बंद ना कर। बैठा रिस के बिट्टी पापा। अरे नापे तो रहे भाई एकदम। नहीं, फिर से नापन कहाँ देखे, तू तो निकल गया खड़ा होई के, कहा तो नहीं। हमके अरे भाई, बहुत डर लागत बा, हमें लागत तो वही वाला कांड होए, मुस्कान वाला और साहिल वाला। नहीं, सब वैसे ही नहीं रहते। अरे कौन भरोसा, ई कलयुग चलत बाटे। शाम के हम मोबाइल वाला बंद करके का करब हम? अच्छा, मतलब बेटवा बिटिया हम छोड़ दे, तो है मतलब ओथा बंद करके फेंक दे। अरे भरोसा ना है आजकल। चला रिस के नाप ले, तब देखा जाए। हाँ, देखा जाए। हम कुछ नहीं तो गेहूं नापब, गेहूं। अरे हम हीरे गुजर ना भाई। अरे बिट्टी पापा चलता रिस के। बंद उंद तो न करबू? ना, वही बात करत है। हम कथा बिन बंद कर, नापे भी ना कहते, बंद करे भी ना कहते। देखो बंद उंद जिन क्यों हो? नाही, बंद ना करो। बा, एक आध 2 क्विंटल की ना है। हाँ, बा, ठीक। अरे, रिस के बैठे देखी कितना हाँ, बैठे बैठे, बैठे, मतलब कितना गेहूं भरा दिखाए ना, बैठे रिस के देखी। ना, ना, हम बैठे, बैठे ना निकले। अरे, रिस के बिट्टी पाओ, बैठे देखी। अरे भाई, हमरा डर लागत बाटे। डर नहीं लागे, बैठे रिस के देखी कितना, मतलब इतना ऊंचाई तक दिखाए ना गेहूं ना। अरे भगवान। अंदर में रहा। ये सरवा। जाने होई तो हिलबे न करी। हमारी किस्मत ये फूटी गई। हेलो। ए भाई, ये तो बचा लो। हेलो। हाँ। हाँ सौरभ, जल्दी आओ, काम हो गया है। बस, बस, 2 मिनट में आ रहा हूँ। हाँ, हाँ, जल्दी आइए, जल्दी आइए। हाँ, बस किया। सौरभ, कहाँ पहुँचे अभी? बस पहुँच गया, बस, बस तुम्हारे घर के पास पहुँच गया। हाँ, जल्दी आओ, चलो, काम हो गया है। काम हो गया? हाँ। इसमें हो गया ना सारा? हाँ, हाँ, सब वो हो गया। सीमेंट नहीं मिल पाया मेरे को। जाने दो, चलो, चलो, बाहर लेके चलते हैं, माल को पकड़ो। चलो, बहुत वजन है, उठ नहीं रहे। चलो, कबाब में हड्डी बन गए हैं। रख ले, चलो। लागत बाटे मोरे पापा लई गए, मम्मी का तो मर्डर करके उठा के बहा गए। क्या हुआ बेटा? कुछ ना। काहे रो रहे हो तुम? हमार मम्मी ने हाँ। हमारे पापा के ड्रमे में ऐसे बंद कर मर्डर कर दिए। किस जगह पे? घरे। कब हुआ है सब? अबे कुछ देर पहले हुआ। कोई कुछ सबूत वबूत है? कोई वीडियो बनाया का? तुम अभी लड़के हो, तुम्हारा बात कोई मानेगा नहीं। हाँ, हाँ, सबूत बा। क्या है, दिखाओ मुझे। देखा, पापा के बहाना बनाए के एमे अंडा डलवाइन, फिर ओकरे बाद बंद कर दिए। और साथ में कौन कौन था? एक साहिल नाम के लड़किया रहा। चलो बेटा, पहले थाना में इसे दिखाते हैं, रिपोर्ट दर्ज करवाते हैं, उसके बाद कुछ कार्रवाई होगा इन लोग के ऊपर। चलो, आओ करवाते हैं।